का जी? भौजी, ये का करता है? अरे भौजी, भौजी बुलाए रहे हैं। भौजी बुलाए रहे हैं तोका? हाँ, का घर कहाँ है? अही हम यहीं कहूँ के। कहो यार भैया, इतना कमात दमात है, घर दुअरवा देखत ही ना बनवाए पाया है। का करी यार, शादी बियाह कैसे होई गए, लेकिन अब लड़के बच्चे होई गए हैं, जानते यार, लड़के बच्चे के आगे कोई बचत ना है। हाँ, चौराहा पे जाबा लम्बे लम्बे फेंकत, घर दुअरवा बनवाए, गाड़ी घोड़ा कुल बा। अब का करी, चौराहा पे लम्बा लम्बा फेंकाइन पके परे ना जानता, सब कहीं यहाँ एकदम गरीब है। अच्छा। ये नाते थोड़ा लंबा लंबा फेंक देते कि बहुत गाड़ी घोड़ा बा, घर दुआर बा। हाँ, अब घर देखत आज एकदम है। तू अब का करी यार, पैसे बचत ना, ना बनवाने ले। तब कब बनवावा था? अब कमाई धमाई यार, लड़के बच्चा आगे बचत ना है, अब कुछ दिन में लड़के बच्चा शादी ब्याह करे लायक हो जाई, तो न बच्चे अब बनवावे के बा यार, सोचत है ये बिहार वार के बनवाई। चलो ठीक। ई तो दुई नंबर वाला धंधा करी तब जाके बचे कुछ। दुई नंबर वाला रहा धंधा करे के। का करी यार, देखा था कुल तो कुल यार, जौने खटिया तू बैठे आ, देखा था कितना घुंचाई खटिया बा। ओए, देखत तही का करी। ई तो यार सोई तो जानता, ठंडी के समय अब मड़हा में सोई कैसे बिछावत है ये। ये दो दो जने सोवत है। हाँ, ये सोई लड़के बच्चे यार वार सोई जाते हैं। पैर वैर पाल दे नीचे सुते भी दो यार। हाँ, ठंडी के महीने में आ गए बा। नात बात आ जाते हैं तो जान लो वहीं हमें पैरा बिछावे के पड़त है। और तो पैरा बिछावा नहीं पड़े। वैसे कहाँ जात रहा, कहूँ घूमे टारे निकला रहा का? हाँ, ऐसे निकला रहे, घरे जात रहे घूमे टारे, तोका देख के बैठ गए। चला ठीक बा। तब कहूँ बनाए रहे आपकी कमाए धमाए? आपकी कहाँ कमात धमात, ऐसे घूमत टहरत। हाँ। चला ठीक बा तब। चला भाई तब। अच्छा। पानी वानी मंगाई? ना। चला ठीक बा तब। ठंडी में पियास ना लागत कि नहीं? ठंडी में कहाँ पियास लागे? चला तब भाई। चलता ही तब। चला। चली रे खेते, खेते कोल टहरा आई। कुकू। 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 भौजी हो, ए भौजी। कुकू। ई सार कौन हमरे घर में झांकता है? हाँ? रुका सारे, तोका बताओ सही, रुका। हाँ, बात। हाँ? भौजी, भौजी, ये का करता? अरे भौजी, भौजी बुला रहे हैं। भौजी बुला रहे हैं तोका? हाँ, का घर कहाँ है? अही हम यहीं कहूँ के। बहुत मस्त माल है। भौजी, अच्छा, बहुत मस्त माल है ना? अच्छा, बतावा, तहार घर कहाँ है? हमारे ही गाँव बा, भौजी रोज बुलावत हमें। अच्छा, रोज आवत है का? मतलब? हाँ, रोज आई। कितना ही टाइम आवत रोज? अच्छा, बुलावत है भौजी, निकले बाहर, हाँ। दिखात ना है इनको, बुलाए दो तीन आखर। हाँ? दो तीन आखर बुलाए, हमें जन बतरो अंदर हमारे। ना, ना, बुलावा यार, हम मजा ले लीने, बुलावा। जाए, कहाँ जाई, घर में हलवाई के जन तो मनसेधू हो तो। ना, उनका मनसेधू बा ना, बाहरे का बात है, बुलावा, बुलावा। नाही बा, हमें पता बा यार। पता बा? तब, हाँ, खेती बाड़ी को हो, तबे बुलाए बा। अच्छा। वो खेती बाड़ी एक काम करा, बुलावा, निकलबे कनिया में। अरे, कितने उतने महीने देखत है, अंदर वो भाई पता लाग होए, मैं तो चली ले आई तब। बुलावा यार, बुलावा। बुलाए यार। कुकू। ई कौन बुलवाई यार? मैम के जन आवाज भी बोला। अच्छा, मतलब ऐसे बुलावा, बुलाओ, बुलाओ, बुलाओ। भौजी हो। तू कहाँ आई है ये? बुलाए रहो तो क्या? तोका बुलाए रहे? बुलाए रहे, ताई ये चिल्लाता कैसे मत होए ते? कू कू कुछ बुलावत है। का खुसुर फुसुर होता हर साइड से? ई के आए खड़ा बाटे? के आए? बतावा के आए? हम का जानी, तू इनका पूछत हन। ये बताओ के आई? पता नहीं के आए, मैं का चिंता ही नहीं है के आए। ई के है? का भैया, तू का कहत रहा बे? ई के, तहार काऊ है ना? ई के तहार काऊ है? हमार भतार, हम चिन्हत नहीं है। भतार है? आ तोरा समझे में का हुआ? उनकर मनसेधू है ये। मनसेधू है? हाँ। तब का बुलाए लो? ये बतावा। तोका बुलाए, हम ना बुलाए इनका, बहुत झूठ बोलत है। बुलाए हो, तोका तबे बाद में समझे, पहले इनके समझ। अब इनका चिंता नहीं है, पता नहीं क्या है। बताओ तो कब से आई, कू कू करता है, कहा था भौजी बुलावत ही हम। आ तो कह दे, तो मान लेबा, तो कह दे तो। का समझत है, पहले से समझ ली, ये बतावा। ये बतावा, तहार मालो ठीक बा? नहीं भाई, ठीक नहीं, नहीं, गलती होगी, भला है। अबले कहा रहा बहुत ठीक है। नहीं भाई, आप बहुत, अब आपकी गलती होगी, अब कभो ना आओगे। छोड़ा बना, तोका पहले चिवाऊ। सब बतावा। हाँ भाई। इनका छोड़ा जी, नाई है, झूठा ये घरे में आग लगावत हन, हम इनका चीन्हत उन्हत नाई है। भाई, बुला रहे हैं तो भाई। बुलाओ बाबा, उठा के लाठी मारम ना, फट जाता। मान बाहर कहीं पाटा ना खेते बाड़ी। हाँ, मैं बुलाए। काय बुलाए लिए? कितना झूठिया बोलत है। कैसे अबले कहा रोज आई थे? हम रोज आई थे, रोज बुलावत ना, पकड़ा गई। बताओ तो। रोज घरे हन, देखते न रोज बुलाई तो। समय ही समय बुलावत हो। हाँ, तो ई समय पर रोज घरे रहत, जब ना जात तब बुलावत। हाँ, देख लो कैसे कैसे हमें फंसावत आने देखा। अच्छा, तार से खत्म हो गया बात। हाँ, तू सारे इनके हाथ गोड़ तोड़ बैठा दिए, बहुत आई हन घर में आग लगावे। हाँ भाई, गलती होगी। कैसे गलती हो जाए? आज बात ना करब। गलती ना है, इनका छोड़ा जी। गलती हुई भाई, आज बात ना गलती का होई? तू कैसे झूठ बोलत है कि बुलाए? छोड़ भाई। आ देख, लठिया है, रता का भाग।